इनका बुढ़ऊ कहन है कि वह खलाने में धान ना बुआवा, दुनिया भर का माटी होई जात है। मुला बुढ़ऊ माने नाय, उनका तो बीने पछोरे के परत नाय। एक तो आँखी से हमरे फरियात नाय कि नीक के हम बीन ली। एक काम नाय न बहिनी कि बुढ़वा हमरे मन कइ करे, सिवाय अपने मन कइ करत है। हो देखा बहिनी, वही खलारे में गेहूं लइ जाए के बोई दिहिन। अब बोइन तो बउबा किहिन, कहन सींचा ना, मुला जाए के एकदम भर दिहिन डमाडम। अब हमार का गेहूं नाय हुअत बा। का बताई बहिनी, बड़ी टेंशन बा, पैसा नाय धरे है कि दोबारा बोआई दी। का रे हे माई! का हुए? तनिका कुछ याद वाद रहत है कि नाय? छठवा महीना चलत बा हमार, अल्ट्रासाउंड करौबी कि नाय? का बहिनी तुहू, छठवा महीना चलत रहा न, ससुरे से भाग के नैहरे चली आयु। छठवा महीना चलत बा, हम जानत हई बहिनी, कुल जानत हई, तुहसे ज्यादा फिकिर बा हमका। मुला का करी बहिनी, तू तो जनतिन हऊ, एक ठो भाई बा तोहरे, एक्को पैसा कमाता ही नाई ना। अब नहीं तोहरे बाबू जवन कमात है तवन कमात है बहिनी, वहू मा से हम खेती बारी देखी, घर दुआर संभारी कि चली वही मा के तोहरे सबके दर दवाई कराई, अल्ट्रासाउंड कराई। काहे न अपने बूढ़ा से मांग लिया तू पैसा वैसा? हम बूढ़ा उढ़ा से न मांगब, हाँ, तू ही चल के करावा। अरे गवैया से मांगी ले, वो बोलत ना है, हमसे रिसियान है। हाँ? अच्छा हे बहिनी, तब सुन हियाँ आउ बताई। का वाय? सुना बहिनी, तू धीरे से कौनो जुगाड़ कइके चली जा अपने ससुरे। हाँ? ए बहिनी, अब यही अल्ट्रासाउंडवा ले थोरउ बाय। धीरे धीरे तोहार दिन नकचान आवत बाय। कैसा परै, कैसा ना परै, भगवान जाने। अ जानत यह बहिनी, हम निबाहिउ न पाउब। आज काल ही जनतिन यह बहिनी, सुई दवाई में, दर दवाई, ऑपरेशन फपरेशन में केतना रुपया लागत है। अब बहिनी जानिउ, एक बात अउरी बाय, अब नीके नीके पार होई जाबू, त बूढ़ा उढ़ा वाह वाह करिहैं। अब बहिनी कौनो दिक्कत ही हो, परेशानी होई जाए, त उहे फटाके ताना मार देइहैं तोहार बूढ़ा। बहिनी कुछ ऊंच नीच हुए, फिर उहे कहिहैं सब जनी कि नैहरवा रही, नैहरवा रही। देख माई, ठंडी का दिन हुए, हम ससुरे जाबो अब ना। हुआँ जाई थी त भीतर से लइके बहिरे तकले सारा काम करावत हिन बूढ़ा। यही मेर का है, तुहे कुछ जान परत है कि ना जान परत है माई? कैसे ना जाबी ससुरे? वहीं से आवत ताई त ना कहा तू कि हम ना जाब नैहरे। नहीं, हम ना जाब। यही चल के हमार अल्ट्रासाउंड वाउंड कराई दिया, हम जाबो अब ना। यही ठंडी में जाई और सब काम हमहिन से करइहैं सब जनी। अरे जब तै जानती रहे कि हम यही हाल के हई, त का करे तै अवइन लागे है? एक आध साल और रुक गए हुआ तू, नीके नीके पार होई जातू, तब वही लागे अउतिउ। महतारी होई के तू ऐसे कहत यहा, ठीक बा, फिर हम चली जात हई। अरे बिटिया, महतारी होई के ना ऐस कहत हई, जुग जमाना देखत यहा केतना खराब बा, पैसा कौड़ी बाय नाय हमरे लगे। अ जनतिन यहा बहिनी, तोहार बूढ़ा उढ़ा कौने मेर के मनई है। अब्बे कौनो दिक्कत परेशानी होई जाए, अपजस धई देइहैं हमरे खोपड़ी पे। ऐसे दशा पे बहिनी अपने घरे दुआरे रहबू ठीक रहे। देखत यहा बहिनी, आजकल लड़िका के मुँह में कचरा चला जात बा, आईसीयू में भर्ती हुअत है, ऑपरेशन होई जात बा मेहरारून के, कवन कवन गति नाय होई जात बा। अ जनतिन यहा बहिनी, ऑपरेशन फपरेशन में केतनी रुपया लागत है, कहाँ हमरे लगे बा ओतनी रुपया कि हम खर्चा करब। हाँ, हाँ, जा बहिनी, अपने घरे दुआरे रहबू त ज्यादा भले रहे। ई हमार समधिनियो बड़ी चालाकी बा। बतावा बहिनी, नाती पूता वनके सियाए पखिए के। अरे हे भैया पंडुआही, हे भैया, हे तनी सुना त। का बा काकी? हे भैया, वही हमरे ललमुनिया के लई जाते, ओकरे ससुररिया तिनची पहुँचाए आवते। अरे काकी, हमका मौका नाई ना। अरे भैया, खाली 10 मिनट लागे, ज्यादा दूर नाई ना ओकर ससुररिया। तू चिंता ना करा, गड़िया में तेलवा हम भराए दियब। अच्छा चला ठीक बा काकी, तेलवा भराए देबू त लई जाते पहुँचाए दियब। हाँ भैया, जा तब गड़िया ले आओ, आवत ही बा बेगिया ओगिया लइके। अरे आवा रे ललमुनिया जल्दी, पंडोहिया आवत बा गड़िया लइके, चली जा वही सथवा। अबे बैठ जल्दी, चल पहुँचाए के आई, हमें जाए के बा अंते। कैसन मुँहा फुलाए है रे? और का करी, बिना मर्जी के पठावत यहाँ। कहत हई कि इतना जोर ठंडी हुअत बा, हुआँ काम धंधा कुल करे के परे, बर्तन मांजे के परे, खाना बनावे के परे, और सबसे ज्यादा दिक्कत सबेरे सबेरे नहाए के परे। हाँ? का करी, चली दूसरे के भार अपने खोपड़ी पे झेली। जा तू कैसे कैसे रहा सुखी, हम आपन बनाए खाए लियब। अच्छा ठीक बा, जात हई। अच्छा चलत हई हम। जा बहिनी। अच्छा भैया, तिनची मजे मजे चला के लइके जाया। हम गाड़ी बहुत तेज चलाई थी काकी, धीरे धीरे ना चलाऊ। अरे भैया, बहुत जोर से ना चलाया, अब कैसे हम तुमका समझाई, तिनची आराम आराम से लइके जाया। अच्छा ठीक बा। अरे रोका रोका भैया, कहाँ लइके जात है? इहे हुए हमार घरा। अच्छा, इहे हुए? एक दाईं आए रहन त मड़ाई वड़ाई छाई रही, त पक्का बनी गवा। हाँ भैया, हमरे सब नौकरी करा थे, रुपयावा बा त बनवइहैं ना। अच्छा चल भैया, पानी वानी पी ले तब जाए। नाही, हमें जाए के बा अंतै, उतरा, हम जाई तुरंतै। आने दिन कहिया आउब तो पानी वानी पियब। अच्छा ठीक बा भैया, ना रुकबी त जा। अरे छोटकी दुलहिन आइ गयू। हाँ अम्मा, पाए लागी। खुश रहा, जुग जुग जिया, दूधौ नहा, पूतौ फला। और अम्मा भले हयू? अरे दुलहिन का बताई, ऐसे थी हमार तबीयत नाहीं ठीक बा तीन चार। अच्छा जा दुलहिन भितरिया में आपन सर सामान धइ लिया और पानी वानी लइके पी लिया। काहे अम्मा, बड़की दीदी नाहीं है का? नाही, बड़की नाहीं ना, गई बा नैहरे। अब का बताई बहिनी, बहुत दिन के बाद छोटकी के हमरे सुनाए है भगवान, यही लायक भई बा। त मौके पर हमार बड़की चली गई बा नैहरे। अरे ए छोटकी, तची फोन लगा तो अपने बड़की के लगे, फोनवा कई के कहि दी चली आवे, नहीं तू यही तरह की है, टहल बूत कैसे करबू? हाँ ना लिया अम्मा, बोला, घंटिया जात बे। हेलो, हाँ अम्मा प्रणाम। अरे ए बड़की दुलहिन, हम कहन छोटकी दुलहिन आए हैं, तुहू चली आउ तू। ना इनका जनती नहीं है, छठवा महीना लाग बा, टहल बूत कैसे करिहैं? अरे अम्मा, छोटकी आए बा? हाँ, वही का बात बा। अच्छा अम्मा ठीक बा, तू टेंशन ना लिया, हम तुरंते आवत है। अरे हे माई, कहाँ गई हो? का बा बहिनी? अरे माई, हम जात है अपने घरे। अरे बहिनी, अचानक ही कैसे? एक आध दिन रुक जा, जाई बजरिया से कपड़ा वपड़ा ले आई तोहरी ताई, अपने नतिनिया ताई, तब वही लागे जायु। अरे रहा दिया अम्मा, कपड़ा न लत्ता, हमार देवरानी आए बा, उ कुछ करइन धरइन लायक नाहीं ना। अब बूढ़ा हमरे बीमारी में रहत हिन हरदम। हमार जाना बहुत जरूरी बा अम्मा, हम यही लागे जात हई। अरे हे माई, वनही गंगाराम भैया कह देती हमका चलते छोड़ अउते। अच्छा ठीक बा बहिनी, तू तैयार हुआ, हम पहुँचवा दिया थई। अरे हे देखा, फोनवा अबहीं कटबई नाहीं किहन। हेलो, हाँ दुलहिन। अरे अम्मा, फोनवा धरा, हम आवत हई तुरंत। अच्छा अच्छा ठीक बा, ठीक बा, आवा। जा दुलहिन, घर में आपन सर सामान धई दिया, चाय पानी करा, अब्बे बड़की आवत ही बिया। अरे अम्मा, हम आइ गयन की अब अपने हाथे से दाना पानी कराउब अपने छोटकी का। अरे बड़की जिज्जी आइ गयू। अरे मोटकी, ई का वाला देले है चली आवत? अरे अम्मा, ई बसमतिया चाउर है। हमार माई दराए रही चार पाँच बोरिया, त कहिस बहिनी एक बोरिया तुहू लेहे जा। हाँ, त उहे लइके आए है अम्मा। अरे तोहार माई त और अन्ना से परेशान हुआ थिन, हरदम जब नाई तब कुछ न कुछ भेजौतीन रहा थिन। अरे त का भई अम्मा, बाँट दिए ती। अरे छोटकी, देखी त हमार निनकुआ हिलत डोलत बा कि नाई? अरे मोरी मैया, कहत बा बड़की अम्मा। जा बड़की जिज्जी, तुहू। तुहू का बहिनी? मुला ए छोटकी, हमार निनका भुखान बा रे। अच्छा चला जल्दी चला, कुछ बनाए के दी तू खा। हमरे निनखने कैसे भूखे राखे है। आवा जल्दी फट्टा से। हमार बड़की पतोह है, अब आइ गए, अब कुल संभारी ले। का करी बहिनी, हमार तबीयत ही नाहीं ठीक ही रहत। और ये ठंडी में तो और हमार कुछ नाहीं करे का मन कहत। वैसे बहिनी, हमें ये खुशी बा कि हमार बड़की अपने छोटकी का बहिन खान मानत है। जान लिया, वही से हमें कौनो टेंशन ही नाहीं रहत। का कही बहिनी, ढेर दिन होइगा बहिरे के लगे नाहीं गेन, जाए तिनची हाल खबर ले आई। अब तो पतोहिया आइन गई, अपन देखबे करिहैं। बाबा जोन्हरी बोआवई पीपरा तरे, बाबा जोन्हरी बोआवई पीपरा तरे। आही रे मोरी मैया, ई काव करत है छोटकी? का रे छोटकी, तैका मिनहा किहे रहन ना कि तै कुछ किहे ना? त तुहे कवन जरूरी रहा ई उसियार उसियार बहार के बहावे? अरे जिज्जी, सबेरे से कुल टहल अकेले त करत ही है, गोबरौ बहाई दिहु, कोयरौ काट लिहु, खनवो बनाई दिहु, तब काव करी? हम कहन लावा तिनची महारे दुआर बहारी के बहाई दी। हे ला, हमें दे उसियार दे, दे जल्दी दे। जब कहि दिहन तहिका कुछ नाहीं करे के बा, त तै कुछ करा ना कर। जब हम हई टहलिया करे की ताई, तब तहिका कवन दिक्कत ही ब्या? काहे ते परेशान हुआ थे? अरे जिज्जी, अरे फरे नाहीं, जा आराम करा। जब नीके नीके पार होई जाए, तब टहल करियो। बाबा जोन्हरी बोआवई पीपरा तरे, बाबा जोन्हरी बोआवई पीपरा तरे। भवानी जाए बैठे बैठे जीव अकतात बा, ले जाई कपड़वा छाँटी लाई। ऐसे इतनी शादी ब्याह के मौसम चलत रहा, मजे कपड़वा गंदा कई के धई दे है। जाई धीरे धीरे धोए डराई। कहाँ जात है छोटकी? जात है कपड़ा धोवे जिज्जी। आखिर ते हमार बतिया मनबी कि ना मनबी? तुहसे हम कहन है कि तुहे कुछ नाहीं करे के बा, त का करे तू परेशान है? अरे जिज्जी, बैठे बैठे जीव अकतात बा, हम कहन लावा धोए डराई कपड़वा। कपड़वा ना, फपड़वा धोए देबू। हे लावा हमें दिया। अरे जिज्जी, रहाई दिया, हम धोए लिया। हे लावा हमें दे, जात है हम धोए देबे। रहे दे ते कपड़ा वपड़ा धोए के। जात है हम धोए के फैलाए दिया कुल। जा तू आराम करा जा। हमार बड़की पतोह रहत है त हमें कौनो टेंशन नाहीं रहत। ऐसे दोनों जनी मिलजुल के रहें और काव चाही हमका। अरे अम्मा आई गई, कहाँ गई रही हो? अरे गई रहन नहीं बहिरा से मिले तिनची। अच्छा ठीक बा अम्मा, चलो बैठा, जात है हम कपड़ा धोवे, जाई धोए लाई। हाँ हाँ जा धोए लाओ, जा दिया को टिबुलिया चलती बा, वही धोए लाओ हाली हाली। टिबुलिया चलती बा, तब तो बढ़िया बा अम्मा, जाई फट दे धोए के लेके चली आई। हाँ जा जा, करिया करिया टिबुलिया चलती बा, जा। मोटी भले बा हमार पतोहिया, लेकिन बहुत काम करत है। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, हमका लागत बा दिनौ नकचाइ गवा एके। अरे राम हो, अरे अम्मा हो, अरे अम्मा, पिरात बा बहुत जोर, रहाई सी नाई ना। बड़की दुलहिनिया, ए बड़की दुलहिनिया, ए बड़की दुलहिनिया, अरे जल्दी आ, जल्दी। का भा अम्मा, का भा, इतना जोर जोर चिल्लाती है? अरे दुलहिनिया, छोटकी के पेटवा में पिरात बाटे, जनात बाटे नकचाइ गवा दिना। जल्दी फोनवा कर और एम्बुलेंसवा आवे, लेके चली अस्पताल। अच्छा ठीक बा अम्मा, बलावत है यही लाग। हाँ, हेलो, हेलो, हाँ भैया, एम्बुलेंस वाले। हाँ बोलो, क्या काम है? अरे भैया, हमरे देवरनिया का लड़िका होइया बा, एम्बुलेंस वाला लेके जल्दी आवा। अरे पता तो बताएंगी, कहाँ आना है? अरे भैया, हम बनवारी के मेहरारू बोलत हई, चिन्हते नाई का? अरे हम सबका मेहरारू चीन्ही थी, गाँव का नाम बतावा। अच्छा गाँव का नाम? भैया गाँव का नाम बिनजाने पुरवा, चोर वाली गली, मकान नंबर 420। हाँ जल्दी आवा। अच्छा ठीक है, फोन रखो, आ रहे हैं। हे अम्मा, आवत है एम्बुलेंस वाले। अच्छा जा, एक ठो झोरा मा जौन पुरान धुरान कपड़ा हुए भरी ले और एक शीशी तेल लाई ली। वही हमरे पेटिया मा 10,000 रुपया बाटे, जा लाई आवा झट से। आवा लेके चली। अच्छा ठीक बा अम्मा, तू छोटकी के देखा, हम लेके आवा। अरे मोरी मैया हो, अरे बूढ़ा जियरा निकल जाए हो। धीर धर छोटकी, धीर धर। अबे निमुकि जाबी थोड़ी के दियारी में, सब कष्ट खतम होइ जाए। अरे राम हो, अरे दादा, बहुत जोर पिरात बा बूढ़ा। अरे दादा रे, बहुत जोर जोर ऐंठत बा। हाँ मैया रे। अरे बूढ़ा, हम ना होब लड़िका। अरे बापा रे, हम ना होब लड़िका। अरे भतार काटो, जब भरे है पेटवा में त निखरबू ना। तिनची धीर धरा। अरे मोरे मैया रे, अरे बूढ़ा बहुत जोर पिरात बा हो। चुपाई मारे रहतू माई, हमरे सबके लड़िका होइ जात रहे, टोला पड़ोसी नाई जाने पावत रहे। आ तू सब जनी मारा थू गौवा गोहार कई दिया थी। अरे राम हो, एक तो हमरे पिरात बा, ऊपर से बूढ़ा चली है उनका बोधन करे। अरे दादा रे, हाय राम हो, अरे मोरी मैया रे, अब कब्बो ना लड़िका हो आउब। अच्छा हे अम्मा, एम्बुलेंस आए गा बा, वही पिछवारे खड़ा बा, हम ललकी के लइके जात हई, आ तू घरे रहा, घर वर देखियो। अरे हम कहन हमहू चली थी। का करे चलबू अम्मा, हम संभाल लियब, तू घरे रहा। अच्छा ठीक बा, जा फिर कौनो दिक्कत परेशानी होई बताई फोन कइके। हाँ हाँ अम्मा, तू टेंशन ना लिया, अब हम फोन कइके सबका बुलाई लियब वही। अरे ए छोटकू, कहाँ गया हो? आवा जल्दी, लइके चला पकड़ के। बगल हो अम्मा, बगल हो, लाओ लइके जाई हाली से। आवा, चल चल। अरे राम हो, अरे मैया हो, अरे बापा रे, बहुत पिरात बा हो। चुप मार तू, बेइज्जती कराई दिया थी, हाँ नाही तो। अरे दहिजरू पूत, तोरे पिरात नाई ना। अरे राम हो। अरे भैया, उठाई ना लेता गोदिया मा, हाली से लइके चला, बैठा वाला एम्बुलेंसवा मा। चला भौजी, चला, चला, तू बैठा अगवा, हम लइके बैठी जावे का। हाँ, आवा भैया, आवा, हम चलत। माई ते टेंशन ना ले, अबे जस हाल खबर रहे, हम फोन करके बताओ। ठीक बा भैया, जा। का बताई बहिनी, बड़ी देर होई गए, एक्को हाले खबर ना मिली। आ जा रहे जाए, हमरे फवनवा ना आए ना कि हमरे लगे फवन आए। बूढ़ा, ए बूढ़ा! क्या हुआ बहिनी? आवा, इहे बैठी है बहरवा। अरे हना लिया अम्मा, तहार फवन आए बा। बोला। हेलो। अरे अम्मा, खुशखबरी बा, नाती भवा बा तोहरे। अरे हमार मोटका दुलहिन, तोहरे मुँह मा घिउ सक। अच्छा ठीक बा अम्मा, धरत हई फोनवा, और हियाँ लिखा पढ़ी कराई दी, तब वही लागे लइके आवत हई घरे। ठीक बा, ठीक बा, धर। का हो बूढ़ा, नाती भवा बा, लड्डुइया वड्डुइया खवाबू कि नाय? अरे बहिनी, काहे ना खवाउब? लड्डू ना छियना खाई लिही। और का अम्मा, खाब तो हइये, जवन खवाबू तवन खाब। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा कई भाग जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे मोरी मैया, बूढ़ा तो बहुत खुशी है। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम चलत हई। जा बहिनी जा, मोला लड्डुइया खाए आए जाए अब थोड़ी देर में। हाँ हाँ अम्मा, अब तो हइये। अने ले रे माई, तुअर नतिया। अरे लाओ भैया, लाओ, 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 खिलाई पहिले। ले दिया खुतवरिन खान बाय। ए छोटका, चला कोठारी में तुहे वलारी दी, और पानी गरमाई के दे दी, चाह बनाई के दे दी। चला आराम से वलारा, उठियो ना एक्कौ दाईं। धीरे धीरे चला, आराम आराम से, धीरे धीरे, हाँ, बहुत हड़बड़ हड़बड़ ना चला। आ एक महीना ले वही तुहे उठे के नाई ना कि उठ के टहली करे के बा। खूब नीक के एक महीना आराम कई लिया, देह सुधरी जाए। खाए पिए के दिक्कत ही ना लिहियो, ना कपड़ा लत्ता छांटे के दिक्कत ही लिहियो। हम खवावे पियावे ताई हई। ए अम्मा! का बा रे बड़की दुलहिनिया? अरे अम्मा, नाती वाती खिलाई बाद मा, जा भूसवा मा से गुड़ा निकार दिया तो, दुइ चार भेली निकारियो, मन मसाला ले आए है हमरे सब वहीं से, पीस पास के दी, खाए बेचारी भुखानी बिया। अच्छा ठीक बा, जावा कवा लार के आवा, हम निकाल के दियत हई। चल छोटकी, पहिले तोरे मूड़े में तेल ठोकी खूब नीक के, एक ठो सूती कपड़ा बांधी दी, नहीं मुड़वा पताई लागे तुए। देखत है भैया, जब से तहार मेहरारू यही लायक भई बा, तब से हमार बड़की पतोह बहुत सेवा करत है। हाँ अम्मा, देखत है भौजी हमार बहुत नीकी है। अच्छा ठीक बा भैया, ननकरे के लइके जावा लारा, हम जाई गुड़ा निकाल के दे दी। ठीक बा माई। आनंद भई बखरी जनमे होरी लवा, आनंद भई बखरी। लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध में बताशा, मुन्ना करे तमाशा। ए ले ले ले। हे अम्मा। का बा बड़की दुलहिनिया? ए अम्मा, हम कहत हई कि एक महीना होइगा छोटकी का, अब भीतर उत्तर छुआई देहे हई, तब आज हम जात हई खेते, जाई देखी लहसुनवा उसुनवा निराय आई, नहीं सब खराब होइ जाए। अच्छा ठीक बा, जा तैं खेते और छोटकी से कहि दे जौन करे के होए कइ ले। ए छोटकी। का बा जीजी? बहिनी, सवा महीना होइन गवा तुमका, अब भीतर उत्तर छुआइन देहे हई, तो हम जात हई आज लहसुन निरावा। और जौन खावा पिया बर्तन रहावा का कुल हम मांज देहे हई, अब्बे सब खाए वाई लइहें तो तिनची बर्तनवा खलिहाए के मांज वांज लिहियो। कहो जीजी, तोहरे समझ में ना आवत है, इतना नान भर के लड़िका बा हमरे, बर्तन मांजब तो हमार लड़िकवा सर्दियाई ना जाए? अरे बहिनी, बर्तन मांजबू तू तो लड़िकवा कैसे सर्दियाई जाए? अरे जब हमरे सर्दिया लागे तो हमरे दूधवा पे हमार लड़िकवा, तो हमार लड़िकवा ना बीमार होई जाए? अरे मोरी मैया हो। अच्छा ठीक बा बहिनी, ना मांजू बर्तनवा तो कम से कम सब्जी वब्जी काट के धरे रहियो। दुआरवा कपड़ा फैलाए ही वका उतार दियो, ना सितियाई जाए। और हम लौटब एकदम संझा के। और वही छत पे तिनची के उर्द रहा फैलाए है इधर के, वह उतारी लायो। एक आध दिन फरा वरा बनाई ली, खाई लिया जाए। जाई निराय आई, लहसुनवा उसुनवा कुल खराब होई गा होई। चली गई आर्डर लगाई के। नौकरानी होई जैसे चली, कपड़ा उतारी, बर्तन मांजी, सब्जी काटी। इतना जोर ठंडी हुअत बा, हम कुछ न करब, इहे लड़िका लइके अपन बैठी रहब। हाँ, नाही तो। अले ले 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 ले, मेला बाबू ले, मेला थोना ले। अरे मोरी मैया हो, इतना जोर खर होई गा रहा बहिनी लहसुनवा में, इतना जोर कि निरावत निरावत संझा होई गए। चली देखी हमार देवरानिया मांजे वांजे बा, सब्जी उब्जी काटे बा। अरे छोटकी, अबहीं तो यहीं बैठी है, तो का करी जीजी, लड़िकवा के छोड़ के कहाँ जाई? एकरे माने बहिनी तू मांजे वांजे ना है, सब्जी ना काटे है, हम कुछ ना करे है, हम अपन लड़िका छोड़ के कुछ करबो ना करब। ठंडी लाग जाए तो के भोगे, हमही तो भोगब। अच्छा चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना, जात है हमही कइ लिया। देखत यह बहिनी, इतना दिन से इनके साथे इतना किहन, अब आज दिन तिनची करे लायक भई है, तबो नाई करती है। चला कौनो बात ही नाई ना, लड़कवा नीन बाटे अबहीं, तिनची और आराम कइ लिए। जाई ले आई बहिनी, मांज ली हमही। चला भैया, हियाँ सीटी परे लाग, चला भीतरी। देखा ई है छोटकी का अंधियर। लिया बहिनी, मांज लिहन, मांज के धोई दिहन कुल। अब चली चूल्हा उल्हा बारी। ई, अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, अरे मोरी बप्पा रे, ई हमरे करिहइया में का होइगा? अरे का भा बड़की दुलहिनिया? अरे अम्मा, यही हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। अरे बप्पा रे। अरे राम हो, अरे का होइगा हमरे बड़की पतोहिया का? अरे या भैया, अरे दौड़िया। अरे अम्मा, ये का होइगा? बड़की भौजी, का होइगा? अरे भैया, पेटवा में पिरान एक बैग, और तौकिया गिर गए का जानी कैसे। पेटवा में ना, पीठिया में पिरात होए, नाटक करत होई है टहल करे के मारा। हाँ? अरे भतार काटो, कहियो उ नाटक करबे नाई किहिस टहल करे की ताई, आज नाटक करे। ए भैया, जल्दी लइके जा हमरे पतोहू का, जा डॉक्टरी करा के लइके आओ, देख का भवा बा। ठीक बा माई, तू परेशान ना हुआ, हम जाती देखा के लाओ भौजी। उठा भौजी, उठा, उठा, चला हम दवाई करा के लाई तोहार। हाय, हाय राम हो, अरे मोरी मैया, का जानी का होइगा। जानत ही है ना कि अब हम सौरी माँ से निकल आए है, यही के मारा नाटक कैलिहिन, जौने कुल काम हमहिन करी और ये आराम करें। हाँ? आवा भौजी, आवा, आवा। अरे भैया, का बताइन डॉक्टर? ये अम्मा, भौजी के पेटे में पथरी निकरी बा, अब इनके ऑपरेशन करावत पर। आही रे मोरी मैया, भाई जा हमार ऑपरेशन हुए इनके, तब तो एक महीना ये खटिए पर रहिहैं और हमहिन का कुल काम करे के परे, मांजे के परे, सैंते के परे, खाना बनावे के परे, कपड़ा लत्ता छांटे के परे, गोबर पाथे के परे। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, हम ना कई पाउब एतनी टहल। चला थई यही लागे खसक लेब अपने नैहरे। अरे हे, हे छोटकी हे, कहाँ जात है रे? अपने नैहरे जात है बूढ़ा, और कहाँ जात है? कोहो भतार काटो, हमार बड़की पतोह तोहरी ताई एतना किहिस, अब आज उ मुसीबत न परी बा, तू छोड़ के भागी है। और का बूढ़ा, चली हम अकेले कुल घर का टहल करी, और ये मजी से वाला री रहे। यही ठंडी में चली बर्तन मांजी, खाना बनाई और सबका खवाई। हमसे ना होए बूढ़ा, हम जात ही अपने नैहरे। आही रे मोरी मैया, चली गए। कहा थई लौट आवा हरामजादा, लौट आवा, नाहीं तोहार मात मात दुरुस्त कई दिया। बस भगवती काटे, हम ना आउब, जा वहीं कर। जा नानी जा, जा, जवन करती है, नीके करती है। अब देखा हमार तमाशा। आहि रे मोरी मैया हो, इनके दुखे में हम इनके साथी भयन, आज हमें दुख परत है, हमें छोड़ के भाग लीन। रोवा ना ए भौजी, तू रोवा ना, हम तोहार सेवा करब। हाँ हमार बड़की दुलहिन, तू परेशान ना हो, हमहू हमार बेटवा हई तोहरी ताई, हमरे सब तोहार सेवा कई दियब। जाए देवा का भतार काटी का। चला भौजी, चला, चला तू आराम करा, हम खाना वाना बनाए दियब, चल थई बर्तन मांज दियब। अरे हमार देवर जी, भगवान करे तोहरिन खान देवर सबका मिले। माई रे, ए का वा बहिनी? हे माई, आज हमका पहुँचाई दे हमरे ससुरे, अब हम हियाँ ना रहब, जात ही अपने घरे। अब बहिनी, तोहार अवाई जवाई कुछ हमरे समझ में ना आवत। अरे माई, अब 6 महीना होई गा, अब हमार जेठानियो ठीक आई गई बा, अब तो टहल वहल करे लागिन हमार जेठान। अब जात ही हम अपने घरे। अब तो तोहरे घरे ना पंखा बा, ना कूलर बा, ना टीवी बा। यही रोजे मारे मसा, मारे मसा नोच खात है हमहू का, हमरे बेटउओ का। केहू गाड़ी कहि दिया, हमें पहुँचवाई दिया यार, जानियो। अब हम ये रहब, अब ना। का रे बहिनी, 6 महीना पहिले जब आई रहे, तब तो हमार घर ऐसे रहा। ओका कुल हम ना जानी थी, अब आज हमका पहुँचवाई दिया। हमरे घरे हुआँ खूब पंखा, टीवी, कूलर सब कुछ बाटे, और गद्दा सद्दा बा रहत है। ये तोहरे घरे खटिया के वाला रे। वाह रे बिटिया, तोहरे परेशानी पे तोहार जेठान तोहार सेवा किहिस, और जब ओकरे बेचारी के ऊपर विपत्ति आई, तो तू छोड़ के भागी आयु। अब आज उ ठिकाई गए, तो फिर तू चली यहाँ। अरे तू बिटिया हुआ कि बिटिया के पूँछ? जब जाती है तो जा, हम तोहे रोकब थोड़ो, जा। हाँ, जा तो हइये। अब हइये अपने घरे, हियाँ का जानी के रहे इनके कबाड़े घरे में। हाँ, नहीं तो। चल रे भैया, चल अपने घरे, दादी खिया। अरे बड़की जिज्जी, जानी लिया मर के बचियो। अरे बहिनी, मरे तो हम मरिन गए होई थी। मुला इन्हीं हमरे दियावर इतना नीक हैं कि जवन हमका बचाए लिहिन इतनी सेवा कई के। अरे भौजी। अरे जिज्जी, तोहार देवरानिया आवती बे। अब काव लिया आवती हैं ये हरामजादा? कहाँ, कहाँ, कहाँ चली है, कहाँ? अपने घरे आवत है, और कहाँ? केस तोहार घर? कल्ले में हियाँ से निकाली लिया। अब नाई तोहार घर बा, नाई हम तोहार मनसेधू हुई। तुहाँ यस कामचोर मेहरारू के हमरे घरे जरूरत ही नाई ना। हमार भौजी तोहरे साथे इतना किहिस, अब उनके मुसीबत में तू भाग लिही हू। जा, जा, वहीं अपने माई खिया रहू। निकल लिया कल्ले में अपन बोरिया बिस्तारा लाई। तोहरे अस पचासन मेहरारू हमका मिली। तू का सोचे है? अरे हमसे गलती होई गई, हमका माफ कर दिया। हम लड़का लइके कहाँ जाब? जहाँ मन कहे तहाँ ताई जा। मुला हमरे आँखी के सामने से हटी जा, एकदम हम तहीं का नाई देखे मांगित। जा, जा वहीं पर नैहरे रहू। बतावा बहिनी, इनका सुनेन है हम तुरंते नैहरे से भागी आयन है। आ इनके सेवा पाती में एक्कौ कमी नाई छोड़े रहन। मुला बहिनी, हमरे मुसीबत में यस ये भागिन ही, जैसे गदहा के मुड़े मह से सींग। चला बहिनी, जैसे करनी वैसे भरनी। हाँ?